फूक फूक के, नहीं तो। बहिनी, अरे हे बहिनी। का हुआ भैया? अरे हे बहिनी, हले लियो 2000 रुपया। और देखे ना, जब तू आयु है तो बैग वैग लइके ना आए रही हो। अरे भैया, बेगिया लइके आवत रहन, लेकिन भैया काटा रहवा नहीं छोड़ ली, बेगिया नहीं लावे दिहिस। भैया का करी, हम वैसे चली आएन, हाँ, नहीं तो हम के बेगे से गम्बाज है, जाई अपने नैहरे चुपाई मार के। तो बहिनी, आदि लियो रुपया ले लियो, चली जाओ आज बाजारे, अपना नए काठू साड़ी धोती ले लिहो, और साल स्वेटर ना हुए तो ले लिहो, और जीजा जौन मारे रहे, जहाँ चोटान रहियो, ओकरे ताई दवाई ले लिहो, टॉनिक वानिक ले लिहो। ए, रहै देते हो भैया, एकर सबके कवन जरूरत रहा? अरे बहिनी, काहे रहै देई? तोहरे सबके आशीर्वाद से तोहार भाई बहुत कमात बाटे, कौनो चीज के दुख तकलीफ नाई है। बहिनी, खाली तोहरे सबके दुख दिया के ना हमें तकलीफ होत है, बाकी भगवान के दुआ से हमें कौनो तकलीफ नाई है। लेकिन तू कौनो चीज के चिंता ना करो, हम तुहा कौनो चीज के तकलीफ ना हुए देबै। अब खाए पिए हो तो ओलर के तनिका आराम कर लो, फिर संझा ले जाए बजारे वजारे। ठीक है भैया। अरे बच्ची, तोहर भैया का कहत रहे? अरे भौजी, भैया यह कहत रहे कि जवन जीजा मारे है चोटान उटान है, ओकर ताई दवाई ले आयो, और चली जाओ साल स्वेटर ले आयो, अपना ताई ना हुए तो एक आठू साड़ी धोती ले आयो, या यह रुपया दे के गए हैं अब है। अरे बिट्टिया, कटोरिया हरदी प्याज खूंद के गरमाए के धरे हन, अब वह मल वल देबे जहाँ चोटानी है वहाँ। का करे जाबो अन्ना में सुई दवाई करवावे? अरे बहिनी, फुराई कहित है हो, हरदी प्याज के तो नीक कौनो दवाई हइये नाई बाटे। चाहे जतना कस के चोटान हो, धूस गए हो दिया, बढ़िया से वही पहिया मलवाए लियो, तो जान जाओ कि राम बाण है, राम बाण, तुम्हें ठिकाए के यहाँ केउ रोक नाई सकत। हाँ? ठीक बा भौजी, तो दे दो, फिर वह लगाई लिया भाई। बहिनी, चलो, वही चूल्हा के लगा फटका एक धरे हन, तू वहीं बैठी जाओ और चियो लगे तोहरे, और हम लगाई देबे बढ़िया से। चलो ठीक है भौजी, फिर चलो। अरे हे बहिनी, रुपयवा कहाँ लिहा जाते है तू? का करबो? लाओ दियो, हम धई लिया रुपयवा। ए भौजी, भैया कहीं ना कि जाओ कपड़ा वपड़ा ले लिहो। अरे तू हो गजबा है बहिनी, दुनिया भर कपड़ा हमरा गांजा बाटे, बक्सा गरुआत है, पेटी गरुआत बाटे, और अलमारी गरुआत है, वही में से निखार निखार पहिरते हो नाई। हिया लाओ बहिनी, हम मैं दियो तो, बड़ा खर्चा बाटे घर में। हाँ? ठीक बा भौजी, ले लियो फिर और का। छिन्नी गाड़ू नहीं का, आए 2000 रुपया थमाए दीन अपने बहिन का यहाँ। लियो बच्ची, खरीद लियो, ऊ खरीद लियो, कपड़ा खरीद लियो, फलान खरीद लियो, धमाक खरीद लियो, हैं? नहीं तो मटका नहीं तो मुँह उठाए के हुआँ से चल दीन भाग के, हैं? मानो इन्हें ताई कुल्हिया गांजा बाय। अरे खड़ी काहे हो बिट्टी, गद्दा लाग बाय, तनका आराम कर लियो। से भौजी हमार सहिन कहत बाटिन, हाँ, का करे जाई अन्ना से मैं यहाँ पैसा फूके बाजारी में यहाँ, जब साड़ी धोती धरे हैं, तो वह निकाल निकाल के पहिरबे करबे, हाँ? और हरदी प्याज कुल गरमाए धरे हैं, बे मल धे ठिकाए जावे, तो का करे अन्ना से फूकी पैसा। ऐसे बहिनी बहुत दिन बाद नैहरे आयन बाटे, और जौन हमें सखिया सहेली सबके लेके आज फोन कई के, तनका बतवाए लेबे, और जावे सबके यहाँ मिल भेटाए अइबे, तो तनका मन मनसावन हो जाए हमार। अरे हे बिट्टी, बिट्टी। का हुआ भौजी? अरे हे बच्ची हे, आज पता नहीं काहे हमार यह करिहइयाँ बहुत पिरात बाटे, तो तनिका गोबरा बटोर के लिहा जातू पाथ डरती हूँ। गोबर पाथ डारी? अरे हाँ बिट्टी, अब है गोबरा पाथे नाई है, तो तनिका बटोर के कुल लिहा जाती हूँ, पाथ डरती हूँ। हम जाई बिट्टी, तनिका मुँह बूब लगाई के आराम कर लेई। अरे बहिनी, ढेर दिन होइगा, गोबर ओबर नाई काढ़न पाथन, अब हमरे असकी त लागत बाटे। बहिनी, हमरे यहाँ गाय गोरू कोनो रहबे नाई किहिन, गोबर ओबर कढ़इन का नाई पड़त रहा, पथइन का नाई पड़त रहा, वही के मारा तनिका असकी त लागत बाय। अरे बहिनी, अब जब नैहरे भाग के आयन है, कुछ दिन हमें हियाँ रहे के है, तो जौन कहिए तौन करहिन का परे, काहे से अब होइगा हमार मजबूरी। अरे बहिनी, पहला तो गोबर उठावत रहे, पथतौ रहन, हाँ, तो कवन शरम है, नैहरे आयन है ये है, तो करे परबे करे। हाँ बहिनी, हाली से गोबरा उठाए लेई और फिर ले जाई पाथ डारी। अरे बच्ची, ता ई काव करत है रे? गोबर काढ़ी था और काव करी था भैया? अरे बहिनी, हमरे रहते हुए तू गोबर काढ़े आई है रे? अरे 4 दिन का ताई आई हो गोबर काढ़े ताई हमरे घरे। उठ, उठ, यहीं से उठ, हाली से उठ। अब हम कुल गोबर भरी था, हाँ? उठाओ हाली से। और भौजी कहाँ गई रे? अरे भैया, भौजी होइहैं घरा में ही हैं। अरे भैया, हम यही सोचन कि जब से आए तब से बैठिन हैं, तो ला तनका गोबर ओबरा बहाए देई। उठा, उठा बहिनी, तू तुरंत उठा, उठा, उठा हाली से। अरे नाई भैया, हम बहाए देबै। नाई, नाई, तुम्हें गोबर नाई छोका, हाली से उठा, उठा। अरे भैया, तू अन्ना से परेशान होत हो, अब मिनटे में हम उठा लेके जाए पाथ डारी ते। अरे नाई, नाई बच्ची, 4 दिन का ताई आई हो तो चली हम तुसे गोबर पथवाई हो बहुआई, हाँ, नाही तो। तोहर भौजी कहाँ गई? अरे भैया, भौजी के बहुत जोर करिहाँ पिरात रहा, वही मारे सोचन लाओ हमहिन जाई बहाई दे गोबरा। मलकिनिया, अरे हे मलकिनिया। का हुआ है? कहा हरामजादा, तोहर हाथ गोड़ टूट गए बाटे। 4 रोज के ताई हमार बहिनी आई बा, तो ओसे तू गोबर बहुआवत है, तू अपना नाई बहाए सकती है? अरे हम कहाँ कहन इन्हें गोबर बहावे का, हाँ? अरे हे भैया, हे भौजी के ऊपर ना बिगड़ो, हमसे नाई कहिन है, हम अपना आयन है बहावे ताई। देखो बच्ची, जितना दिन तहार मन कहे उतना दिन रहो, और घर के टहल करे तुहें जरूरत नाई है। दोबारा तू देखाए ना पड़े गोबर पानी करे के ताई। तहार भौजी करे के ताई हैं, अगर वह बीमार आजार रहिहैं तो हम आके कइ देबे, लेकिन दोबारा तुहें ई कुल काम करत देखी ना। ठीक बाय भैया। जौन तू खड़ी हो मुँह बनाए ना, आज के बाद मैं हमरे बहन के यहाँ गोबर ओबर काढ़े के ताई कहो ना, न तो फिर यह जाने रहो कि तहार भतरा बनाए दियब हम। हे बिट्टी हे, तू जाओ आराम करो, हम गोबर बहाए दीत बाय। चार बार देवाइ दियो अपने भैया से, हम्मे खुश होइ गयू। जब जानत है कि भैया तहार आवे वाला है, तब तू जाते ही बदबदाए के टहल करे लागत है कि जने चार बात बोली जाए। हाँ, यही ताई आयु रहा। अरे मोर भौजी, हम्मे का पता रहा कि भैया आइ जइहैं। अच्छा ठीक बा, चलो, हाँ, ढेर बनाओ ना, चार बार देवाइ दियो, बस होइ गवा। अरे का हो मोटका बहिनी, तू कहिया आयु? अरे कलिया आयन काकी, आज अइबे रहे तोहे सबके ओरिया, तू सबसे मिले भेटाए, लेकिन ठंडी के महीना तनिका अस्किताई गयन। अरे बहिनी मोटका, जल्दी अउतिउ नाई तू। हो देखो इनके मोटका उकाय, आइ के यहाँ बतकही छाटत हैं, टहली वहली के इन्हें कोनो फिकरी नाई बाटे। बच्ची, अरे हे बच्ची, पहले तोहर भौजी आइ गइन गोहरावे तुहैं। अच्छा काकी, अब हम जाइत बाटे, कहिया मौका निकाल के तोहरे ओरी आइब। का हुआ भौजी? हो बिट्टी, खाली दिन भर यह घर से वह घर, वह घर से यह घर, घर दुआरिये देबो कि कुछ टहलियो करबो? देखत है हमरो तबियत ठीक नाई रहत बाटे, तो दुआर मुहार गंधात है, तनका बहार के ओका चिक्कन कइ दिहा होतिउ। चलो भौजी, साफ कइ दीत बाटे। अरे बच्ची, हमार तबियत ठीक नाई बाटे, तो दुआर मुहार बहारे के बाद में यहाँ तनिका बर्तनो मांज डारे, ओकरे बाद में यहाँ खाना वाना बनाए डारे, काहे से हम बहुत बीमार हैं, बना बनाए ना पइबे। अरे ठीक बा भौजी, अबहीं तो दिनइ बाटे, अबे बर्तन तो हाली से मांज लेबे, फिर संझे के बनाए डारबे खाना, तू चिंता ना करो। अच्छा ठीक बा, जाओ वही दुआरे पे हम बर्तन धरा है, मांज डारो। अरे का बताई बहिनी, जहिया से हम आन है, तहिया से हमार भौजैया बीमारिन होइ गए। कहियो ई नाई कहती कि आज हमार तबियत ठीक बाटे, रोजे कहती हम बीमार हैं। कहियो इनका गोड़ पिराए, कहियो हाथ पिराए, कहियो करिहाव पिराए, कहियो मूड़ पिराए। यह जाने ना बहिनी कि जहिया से हम आन है, तहिया से घर से बहरे ले करत करत ही हमारे यह जान जाओ कि नरक होइ गवा है, नरक। अरे बहिनी, बर्तन माजो, बहारो, चौका लगावो, गाय भैंसी के देखो, हरियरा लावे जाओ, हियन करो, तियन करो। यह जाने रहो बहिनी कि करत करत हमार दुर्गत होने जात बाय। लेकिन बहिनी, यह जाने रहो नैहरे आए हैं, ऊपर से ससुरारी से अपने झगड़ा कइ के आए हैं, यहीं रहेन का है कुछ दिन, तो करे तो परवे करे हम। अरे राम हो, यह जाने रहो करत करत बहिनी हमार करिहाव पिराए लाग, सोझा नाई हुअत बाय। अरे बहिनी, आज कई रोज हमें आए होई गवा, अपने छोटके भैया के ओरी नाई गन, तो छोटकी भौजी हमार देखिहैं तो काव कहिहैं कि इतना दिन आए दीदी क होई गवा और हमरे घरे नाई देखाए परिन। अरे जाई बहिनी, आज अपने छोटकी भौजी से मिल आई। भल भे हम इनके ओरी रही थे, लेकिन आखिर वो हमार छोट भौजाई हुए, तो चली तनिका वहू से भेंट अकवार के आई। भौजी! अरे बिट्टी, कहिया आयु? कलिया आयन भौजी, लेकिन मौका नाई पायन तोहरे लगे आवे के ताई हम। भले रही बिट्टी? का भले रहन भौजी, हैया काटू से झगड़ा कइ के आयन है हम। लेकिन भौजी आयन है, 4-6 महीना यहीं रहबे, तब ओकरे बाद में यहाँ जाबे। ए बिट्टी, तहार नैहर हुए, जे रोज मन कहे ते रोज तू रहो। जब मन कहे तब उनके यहाँ रहो, जब मन कहे तब हमरे यहाँ चली आवा करो, कोनो दिक्कत थोड़ा ना है। ई का हुआ भौजी? ए, गोहूँ पीसी थे बिट्टी, गोहूँ। लाओ भौजी, हमो तनिका बिनवा ली, जौने से हाली से होई जाए। रहे जो बिट्टी, बीने उने कहिया, हम बीन लेबे और पीसी लेबे। भौजी बैठी है ये हन, तो लाओ बीनी देबे, तनिका हाली होई जाए। अरे हो देखो इनका माई के, खात ही हमरे घर के, और करे आहिन इनके घर के। अरे मोर भौजी, ई कौन मेर कहती है? जैसे तू हमार भौजाई हो, वैसे यहू हमार भौजाई हुए। अरे तो का कराए हो हमरे घरे डेरा डावे? इन्हीं घरे आके डेरा डाए होतिउ। इतना दिन से टिक के हमरे घरे खाती हैं और टहल करे भा तो इनके घरे आहिन करे। अरे जीजी, ई कौन मेर कहती है? जैसे तहार नंद हुए वैसे हमारा नंद हुए। तू तो हमसे बोले ना, ना हम तोहसे बोली था ना तै हमसे बोल। कहो तोहरे लाज शरम नाई लाग है, चली आए हो मुंह उठाए के। अरे भौजी, तू ई कौन मेर बात कही करत बाटी? जैसे तू हमार भौजाई हुए वैसे यहू हमार भौजाई हुए, और जैसे वह हमार भाई हुए वैसे यहू हमार भाई हुए। काहे ना एहे मेर बोली बताओ, काहे ना एहे मेर बतुआई? आय, हुआं से तो चल दिही है मार पीट के, मुंह उठाए के, हियां रहे के ताई, तो काहे ना बोली हम? अब कुछ बोलो ना तू, चुपाई मार के कल्ले में उठो ऐसे और चलो घरे। हाँ, खइहे दूसरे का, करिहे दूसरे का, हाँ, नहीं तो। ए हे जीजी हे, ई तू कवन मेर बात कही करती है बच्ची से? तैसे कहन ना कि ताई हमसे ना बोल, तो का बिचौन टिप्पी टिप्पी बोलती है यू? कहो मोटका, जतवा तोरे गोड़वा में बांध उठा है, काहे खड़ी होई कर लखती है यू? चलो बाबू। हाँ? और जब यहीं रह जाबो तो के बर्तनवा माजे, के गोबरा पनिया करे और के खानवा बनाए? आय, जो टपा टपा लखती है यू। हाय रे मोरी मैया रे मैया, तोहरे शरम नाई लागत बा? दीदी तोहरे घरे आई गोबर पानी करे ताई, खाना बनावे ताई आई है, आओ तोहरे घर के टहल करे। अरे बड़ी ढेर शरम लागत बा ना, तो चुपाई मार के बैठी रहो, हमरे बीच में यहाँ ना बोलो। अरे भौजी, तुहे हम ऐसे नाई जानते कि तू यही मेर करबो। चल बा हमरे सथवा कि यही खड़ी होकर कबोधन करबो। हम ना जा भौजी तोरे घरे, हाँ अब हम ना जाबे। कैसे ना जाबो मोटका तू हमरे हमरे घरे, आ? तू कैसे ना जाबो? नहीं तो भौजी झोटा छोड़ दे हमार, हाँ, छोड़ी दिहो झोटा हमार। खबरदार जीजी, बच्ची का झोटा छोड़ी दिहो, नहीं तो अब्बा हम तोहरो झोटा उखाड़ लियब। बच्ची का झोटा यही लागे छोड़ो, नहीं तो फिर अब्बा तोहार बताइत है हम। छोटको, जाए तो हम है हियाँ से, लेकिन हमरे घरे देखाए ना पड़ी, नहीं घरे रहियो। हाँ, हाँ, ठीक है, हमरे घरे रहिहैं। जौन हमरे घरे नून रोटी अटे, तवन खइहैं, तोहरे घरे ना जइहैं भीख मांगे। तू जा वहीं से। अरे भौजी, हम तोहे यही में नाहीं जानत रहे कि तू अतनी बड़ी कंटाइन हयू। अरे तू बड़ी नीक हयू, बड़ा नीक तहार सहूर बाटे। जब तू अतने नीक रहू, तो का करे मर्दे से अपने हुआँ झगड़ा कई के भाग के आई हो नैहरे मइहाँ, हैं? नहीं तो। बस जीजी, बस, एको शब्द आगे तू बोले ना, ना तो अब्बे तहार चुरकी हम उखाड़े लीत बाय। से हम जाइत है।